अरे टप टप टपकै पसीना, गजब गरमी कै महीना। अरे टप टप टपकै पसीना, गजब गरमी कै महीना। गरमी से तपै लागी पूरा शरीरिया। पूरा शरीरिया बहिनी, पूरा शरीरिया। मुश्किल होई गव जीना, गजब गरमी कै महीना। मुश्किल होई गव जीना, गजब गरमी कै महीना। बहिनी, अतना जोर गर्मी होत बा, अतना जोर गर्मी होत बा कि एकदम हाल बेहाल होई गवा है। ये जान लियो बहिनी कि ना घर मा रहाइस बा, ना बहिरे रहाइस बा, कहाँ चली जाई? हमार तो यह मना कहत है बहिनी कि चली जाई जम्मू कश्मीर और नाई तो चली जाई शिमला, हुआँ कम गर्मी पड़त है। वहीं जाइत बहिनी तो तिनकी राहत मिले। और तो बहिनी यूपी मा तिनको रहे लायक नाई है। इतना घाम, इतना गर्मी कि एक ठो जू नाई निकरत बा बहिनी, बाकी कुल करम हुअन जात है मनई के। अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, पेड़वा के तरा तनिका भर बयार नाई लागत है। हवा बयार तो बहिनी एकदम ठपा ठप है, एकदम पाती नाई डोलत बा। एक तो ये सूरज भगवान इतना तपिगा है, इतना तपिगा है कि लागत बा केहू छोड़िहे नाई, लइके चले जइहें। और का बहिनी, इतना गर्मी होत है, इतना गर्मी होत है कि के सहि पाई? एक तो बिजलियो नाई रहत है, लाइन में दही चरक पूते जवन है, बिजलियो काटि काटि बैठा रहत है। ठंडी दिन मा भल दियत रहे दिन और रात बिजली, गर्मी में इनका नानी मरि गए हैं, हरदम काटे रही हैं। गर्मी में ये लुप आई लुप जाई, लुप आई लुप जाई। एक तो लाइन मैन एकदम कचुआ दिया है, एकदम जान लो बहुत रिस लागत है। ये लाइन मैन तिनची भर देहैं, फिर लुप दे काट लेहैं, तिनची भर देहैं लाइट, फिर लुप दे काट लेहैं। एक तो कबो धीमे देहैं, कबो तेज देहैं। कूलर पंखा जौन बाय मनई के सब बरा जात है। अरे बड़की जिज्जी, भल कहत हिउ, जौन मेर फूंक दिहा भगवान कि दहिया हिया बरा जात है। अरे दखिनहा बहिनी, चुप रहो, कुछ कहत नाई बनत बा। इतनी गर्मी, इतनी गर्मी कि लागत बा दुनिया बरी जाई। हे जिज्जी, अब की इतनी गर्मी होत बाय कि देखत हिउ ना ताले में एक बूंद पानी रहि गए बाय, ना नदी में एक बूंद पानी रहि गए बाय। ताल, तलैया, नदी, पोखरा सब एकदम झुराई गए बाय। अरे दखिनहा बहिनी, जब 47-48 डिग्री टेम्परेचर होई गए बाय तो वहाँ पानी बचे के बाय कहूँ? यह तो बहिनी भगवानो न जानी कहाँ लुकाए के बैठा है, पानी वानी तिनकी बरसाए देते तबो मनई के राहत होई जात। अरे नाही जिज्जी, इतना तपनी तपत बा, यमहे अगर भगवान पनियो बरसाए दीन तो उहो खतरे है। हम तो इहे कहित है जिज्जी कि एक लागे ना भगवान बरसे, धीरे धीरे बदरी बौखा करे, मजे मजे बूनी गिरावे, ओकरे बाद जब धरतिया जुड़ाई जाए तब कस के बरसे। अरे चुप रहतिउ दखिनहा बहिनी, तिनका बरसई देतिउ दुई चार लहरा, जू जुड़ात। नाही ललका जिज्जी, इतनी जोर घाम हुअत बाटे और जो गमक के बरस गए तो जब फिर घमवा होई ना तो इतनी जोर बीमारी फैली, इतनी जोर बीमारी फैली कि मनई बीमारी से कचाई जइहें। हाँ, हाँ, ई बात सही कहत है दखिनाही। तब और का जिज्जी, यही नाते तो हम कहित बाटे कि भगवान ऐसे धीरे धीरे बूंदाबांदी करे, धरतिया जुड़ाए, तब वही लागे बरसे। लेकिन बहिनी, हमरे तोहरे चाहे से का होई? का भगवान हमरे तोहरे बस मा है कि जस कहा जाई तस बरसइहैं? वनके तो जस मन होई तैसे बरसिहैं। हाँ ललका बहिनी, सही कहत ही, भगवान के मर्जी, उनके मन कही बरसिहैं, उनके मन कही ना बरसिहैं। अच्छा है जिज्जी, भगवान जब बरसिहैं तब बरसिहैं, लेकिन कौनो उपाय लगउतिउ तिनका जियरा जुड़ात। अरे हमहू गर्मी से बचे के मारा तिनकी डरियाए परन कि चली आमे के पेड़े के तरे बैठी, यहू आए बैठन तो तनिको भर हवा बयार नाई चलत कि जुड़ाई जाई। अरे जिज्जी, तब भला काव करा जाई? हमार तो इहे मना कहत है, काव करी, काव ना करी कि हमार दहिया जुड़ाई जाए। अरे दखिनाही, सहजे उपाय बाय, एकाध लीटर ठंडा मंगाए के पी ले, 5 लीटर वाला। अरे ललका जिज्जी, तुहू भल बाटिउ, थुअर नाई, 5 लीटर। अरे कुछु नाई बहिनी, ठंडा फंडा पिए से खाली 5 मिनट ठंडाई रहत है, ओकरे बाद फिर वैसे होई जात है। बात तो सही कहत हू जिज्जी, 10 मिनट ठंड रहा जाई, फिर वैसे के वैसे होई जाई। अब तुही सब जनी कौनो उपाय लगउतिउ कि पूरा दिन ठंड रहा जात। हे जिज्जी, हमरे लगे बहुत मस्त आइडिया एक ठो बा, अगर सब जनी मान लेबो ना तो जान लेव आज दुपहरिया भर मजा आई जाई, गर्मी से एकदम छुटकारा मिला रही। अरे दखिनाही, कवन उपाय है, बताओ जल्दी। ए जिज्जी, ए सैतिया हमरे कलुआ के बप्पा ना रोज डेली इंजनवा से पानी चलाए रहत है। तो इंजनवा चले से का होत है रे? चली हम तोर गन्ना सिंचवाई यही दोपहरिया मा। अरे नाही जिज्जी, तुहें गन्ना सिंचवावे के नाही कहत हई। हाँ, तब का कहत हई? हम तो ई कहत हई जिज्जी कि दोपहरियो में केउ रहतो नाई है, चली वही बूड़ बूड़ के वही सोकरवा महियन खूब नहावा जाई। यस ठंडा ठंडा पानी निकरत बाय ना बोरिंगिया मही की, कि एकदम जियरा जुड़ाए जात है। ए वाह रे दखिनाही वाह, ते तो बहुत बढ़िया आइडिया लगाइस। हमहू इहे सोचत रहन कि कहूँ हौदा हौदा में पानी मिलत तो जाए वहीं बूड़ी जाइत, और वही मा बूड़ी रही दिना भर। अरे जिज्जी, हमरो बहुत मन कहत बाटे टिबुल पर नहाए का, चलतिउ सब जनी तो हमहू जाए के पाई जाइत। अरे चांस काव पावे के बा ललका जिज्जी, चलो अपन अपन लुगा लत्ता सब ले आओ घर से, ओकरे बाद दोपहरिया भर नहावा जाई, बढ़िया एंजॉय करा जाई। हम तो कही थे ललका दखिनाही, जब इतना जुगाड़ बनिन गए बा तो काहे ना थोड़े और जुगाड़ कर लिया जाए, तो बढ़िया जम के पार्टी हुए। पार्टी? कस पार्टी जिज्जी? अरे हमार मतलब कि कुछ खाऊ पिए के इंतजाम हो जात तो और ठीक रहा। हाँ जिज्जी, सही कही, वहीं खावा जात पिया जात, ओकरे बाद खूब जमी के नहावा जात। बतिया तो सही कहत ही जिज्जी, लेकिन आखिर केतके पार्टिया करबो? हम तो कहत हई मंगाई लेवा जाए दुई बोतल माजा, और ओकरे बाद में ऊपर से नमकीन और समोसा, और वही पेड़ के छाहे बैठ के खावा जाई, और वही सोकारा में बूड़ बूड़ के नहावा जाई। हाँ जिज्जी, बहुत सही जुगाड़ लगायू, लेकिन जिज्जी पैसवा कहाँ मिली ठंडवा समोसवा मंगावे के ताई? अरे का खाए के ताई बड़ा बड़ा जीभ बाटे, पैसवा तोहरे सब जनी देबो और के दी? नाही जिज्जी, हमरे लगे इतना पैसा ना है कि सबका खातिर समोसा और ठंडा मंगाई। आए तो उतना पैसा हमरे लगे नाई बड़की जिज्जी। अच्छा माने के परी, तोहरे दुनो जनी बहु कंजूस है, एक ठो ठंडा का कह दिहन पियावे कहियन, दुनो जनी के जरी गए। नाही जिज्जी, ई बात नाई बा। देखत हू शायद कल्लू के ड्रेस व्रेस खरीदे के रहा, कापी किताब, स्कूल का फीस रहा, कुल पैसवा खतम होइ गया, नाई हम इनकार ना करित। चलो सब जनी मिलके ई चंदा लगाए लेवा जाए, 100 हम दे दी, 100 ललकी और 100 तू दे दियो, बस होइ जाए पार्टी। अरे जिज्जी, केथुआ पार्टी हुअत बा, हमहू शामिल कर लियो अपने पार्टिया मा। अरे मोरे माई हो, आ देखो चटकिलियो आइ गे सूंघत सूंघत। नाही जिज्जी, यनका अपने पार्टी में शामिल ना किहू, नाई तो कहूँ जाए बूढ़ा उढ़ा से बताए देहैं तो पोल खुली जाई। सुनत है, सुनत है, दखिनहा जौन बड़की जिज्जी के कनवा में फुसफुसात है। अरे राम हो, इतना कान तेज बाटे कि सुन लिहिन। देखो जिज्जी, जितना तोहरे सब पैसवा लगइबो, उतने हमहू लगाई। ई ना सोचो कि हम फ्री में खाए के ताई आए हई। चलो फिर ठीक बाटे, 100-100 रुपया सब दियत बा, 100 रुपया तुहू दियो, 400 रुपया में बढ़िया पार्टी होइ जाई। चार बोतल माजा मंगाई लिया जाई और समोसा और नमकीन। अरे जिज्जी, हमरे लगा तो 100 ठो रुपया नाई बा, हम कैसे दियब? अरे बहिनी, केहू से कर्जा उधार ले लिहू? नाई बहिनी, हमार उ आदत नाई बा कि कर्जा काढ़ के खाई, ना रही तो नाई खाब। हमरी ओरिया ना ताको ललका, हमरे नाई बा एको पैसा। हमहू इहे सोचत हई कि कहाँ से दियब 100 रुपया बा। रहे दियो, केहू जनी के रुपया नाई बा तो चलो बैठो चुपाई मारी के। अरे दखिनाही, पैसा नाई है तो नाई सही, लेकिन सबके घरा में गेहूं, चाउर और सरसों तो हइये है। हाँ जिज्जी, गेहुआ सरसैया तो हइये है। तो उ सब कहिया कामे आई? चलो सब जनी अपने घर से 2-2 4-4 किलो गेहूं निकाल लाओ और गेहूं भर के बोरा और बेच लावा जाए। अरे बड़की जिज्जी, बहुत मस्त जुगाड़ बतायू, अब तो पैसे पैसा होइ जाई। और का, चाहे दुई दुई ठंडा पियो, चाहे चार चार ठंडा पियो। अब खड़ी का हुई सब जनी, चलो अपने अपने घर से एक एक झुआरा भर भर ले ले आवा जाए गेहूं। हाँ, दोपहरिया परिन गवा, बूढ़ा उढ़ा सोई गए हुई है, चलो दोपहरिया में चांस मार लिया जाए। बैठी का हो जिज्जी, चलो कि एक झोरा भर भर ले ले आवा जाए अपने घर से गेहूं। हाँ, हाँ, हम एक झोरा से जदवे लाउब, कम ना लाउब। हाँ, हाँ, सब जनी गेहूं लावत हो तो हमहू ले अइबे। हे जिज्जी, पहले तू जाओ अपने घर से गेहूं लेके आओ, यहीं पेड़ के तरे बैठी रहो, हमरे सब लेके आई थे। ए ललका जिज्जी और चटकीला जिज्जी, चलो हाली से ले आवा जाए। यह देखो, हम लेके चली हुए, वही इनके सबके पता ही नहीं है। आई गए जिज्जी, हमहू आई गए। ई का हुए रे चटकीलिया, तै तो चाउर लेके आए है। अरे जिज्जी, जैसे गेहुआ लेके डरियानन, तैसे बुढ़िया जागि गए, जाए के घुसरि गए भैंसियन के घरियम, तौड़ी भैंसियो चिल्लाए लागी। तब फिर भाग के गए वसरवम, वही वसरवम बुढ़िया बैठी रही। अब भगवान के भला हुए जिज्जी, जैसे भैंसिया चिल्लान तैसे हमार बुढ़िया भाग के गए भैंसिया के लगा, और वही अंगना में एक बोरा चाउर धरा रहा, तुरंत हम उठाए न लेके भागी आए। ई चतुर है, उ सब गेहूं ले ले आवत बा, और तू चाउर लेके आई है सस्ता। ए जिज्जी, तोहरे गेहुआ से हमार चौरा सस्ता नाई बाटे, उहो उतने महंग बाटे। चलो बहिनी, तब सही बात है, एक बोरा चाउर तो बिकाइन जाई 1,500-2 हजार का। तब और का जिज्जी, बिकाई तो जरूर है, लेकिन हम कुल पैसा ना दियब तोहरे सब जनी का, जितना तोहरे सब देबो उतने दियब। हाँ हाँ, उतने दिहू, उतने दिहू, केउ एक्स्ट्रा ना ली तुमसे। कहो जिज्जी, अबहीं ललका दखिनहा नाई देखानी। अरे आवत होइहैं, आवत होइहैं, जैसे अपने लोग जुगाड़ लगाए लगाए आवा गए हैं बुढ़ियन से चोरवाए चोरवाए, वैसे उन्हन लगावत होइहैं जुगाड़। अरे वाह जिज्जी, तू तो पहलेन बाजी मार लिहू। हमार तो बुढ़िया जागत रही, ओकरे उहइये नाई लागत, पता नाई कैसे दिना भर टुकुर टुकुर ताका करत ही। तब कैसे लइके आई बहिनी गठरी बांध के? अरे हमार जिज्जी अगोरत अगोरत, लेकिन तो हमरे बुढ़िया के आँख नाई तनिको मुनान, हमहीं उहाए लाग रहन जिज्जी। तब बहिनी कैसे भर के लायू गठरिया में बांध के गहुआ? अरे जिज्जी, कौनो उपाय नाई सूझत रहा। तब हम गएन बूढ़ा से कहन कि तुहें पड़ोसिन बलावत ही, तब वो पड़ोसिन खिया गई, दौड़ के गएन भूसा मा से गोहूँ गठरी बांधन और लइके भगते आइत है। चलो बहिनी, बढ़िया किहू ले आयु, कुछ नाई तो 1000 के तो तोहरो बिकाई गठरिया मा की गोहुआ। हाँ जिज्जी, आधा बोरिया गोहूँ बाय गठरी बांधन है, मुला ललका जिज्जी कहाँ रहि गई? लियो जिज्जी, सब जनी बटुर गवा गए, अब चलो बनिया के दुकानी पर। लेकिन तो ठंडवा कहाँ मिली? अरे जिज्जी, बनियऊ खिया कुल चीज मिलत है, ठंडा, पेप्सी, कोका कोला, स्प्राइट, मैंगो फ्रूटी, कुल चीज मिलत है उनके खिया। अरे समोसवा नमकीनिया कहाँ पउबो? अरे चटकीला, ही गाँव में रहि के तोहें कुछु नाई पता बाटे। उन्हीं बनियऊ खिया नमकीनियो मिल जाई और बगलिया होटल बा, समोसा वहीं से ले लियावा जाई। अरे वाह दखिनहिया, चल 2-2 लीटर वाला ठंडा ले लियावा जाए, चार चार ठो समोसा और नमकीन ले चला जाए, बढ़िया खाए खाए पार्टी मनावा जाए। हाँ चलो हो ललका जिज्जी, चलो हाली हाली बनियऊ दुकानी। अरे चाउर और गोहूँ बेच के पैसा जुहाई लिया जाए। अरे चाउर और गोहूँ बेच के पैसा जुहाई लिया जाए। और चला गर्मी में पार्टी मनाई लिया जाए। और चला गर्मी में पार्टी मनाई लिया जाए। मनाई लिया जाए हो, मनाई लिया जाए, चला गर्मी में पार्टी मनाई लिया जाए। मनाई लिया जाए हो, मनाई लिया जाए, चला गर्मी में पार्टी मनाई लिया जाए। हाँ, मनाई लिया जाए हो, मनाई लिया जाए, चला गर्मी में पार्टी मनाई लिया जाए। गोहूँ चाउर बेच बेच रुपया जुहाई लिया जाए हो, चलो गर्मी में पार्टी मनाई लिया जाए। हे ललकी दखिनाही, हाली हाली चल, नाहीं टोला पड़ोस में ही कुल भतार काटिन बहुत चुगलही है, चुगली कइ रहे हैं। अरे जब हमार बुढ़िया जान गई कि हम गोहूँ बेच के पार्टी मनायन है, तब तो हम घर से निकार उठब। अरे दखिनहा, तोहरे बुढ़िया के ज्यादा खर्राहट तो हमरे बुढ़वा बाय, जो जान के कि गोहूँ बेचिन ही ना चाउर, तो हमार सामत आइ जाई। दुइ चार लाठी तो प्रसाद पइबे करब। भागो के सहाइन तोहरे सबके बूढ़ी बूढ़ा कि तोहरे सबका लाठी से मारत है। देखो जिज्जी, ससुर ससुर हुए, बाप समान है, तो गलती करबो तो मार ही सकत है। ई कौनो नीक चीज हुआ कि एक एक बोरा गोहूँ चाउर बेच के पार्टी मनाओ? सही कहत है रे ललकी दखिनाही, लेकिन तो का करी, जीभिये नाई मानत। आ तोहरे उ सब दादा, न जानी का टेंशन लियत ही, बेचबो तो खतम होई अंजा, न बेचबो तो खतम होई जाई। सही कहत ही चटकीला बहिनी, दबाए दबाए रहो मन और ठीक नाई बाटे। हम तो कही थे बढ़िया से कमाओ और दबाई के खाओ और नीक नीक पहिरो और जिंदगी बढ़िया एंजॉय करो। आ जिज्जी, कुल खाए पी के उड़ाई नाई दिए के चाही, हारे गारे खातिर कुछ रुपया पैसा धरे रहे के चाही। अरे तुहू बाटू दखिनहा बहिनी, केकरी ताई बचावे, बड़ा हो जइहे ना बिटिया कामे अइहे ना बेटवा कामे अइहे। अरे जिज्जी, जब रुपयवा रही तोहरे लगा तो सब कुछ ही है, नाहीं तो बुढ़ापा तुहें केउ पनिये दिए नाहीं है। बात तो एकदम सही कहे दखिनाही। पी ले, पी ले, ओ मोरी ललकी, पी ले, पी ले, ओ दखिनाही। पी ले, पी ले, ओ मोरी जिज्जी, पी ले, पी ले, ओ चटकीला। अरे दखिनाही ललकी, इतना मजा आवत बा कि का बताई। सही जिज्जी, नीचे से एक तो टिबुल के पानी ठंडा ठंडा, ऊपर से ठंडा ठंडा माजा, और ऊपर से नमकीन और समोसा। अरे बड़की जिज्जी, हम का बताई, इतना नीक लागत बा कि हम बखान नाहीं कइ सकित है। ये जान लियो जिज्जी कि एकदम सरग वाली फील होत बा, जान पात बा जैसे हम सरग पहुँच गए। अरे बहिनी, गर्मी के मारा जुझात रहा, वही तिनका करेजा जुड़ान। अरे बूढ़ा के चोरी चोरी गोहूँ बेचा लिया जाए। अरे बूढ़ा के चोरी चोरी गोहूँ बेचा लिया जाए। ओ चला टिबुली में पार्टी मनाई लिया जाए। ओ चला टिबुली में पार्टी मनाई लिया जाए। नमकीन और समोसा खूब जम के खाई लिया जाए। ओ नमकीन और समोसा खूब जम के खाई लिया जाए। ओ चला पनिया मा पार्टी मनाई लिया जाए। ओ चला पनिया मा पार्टी मनाई लिया जाए। अरे माजा पी पी के मजा उड़ाई लिया जाए। हाँ, माजा पी पी के मजा उड़ाई लिया जाए। चला पनिया मा पार्टी मनाई लिया जाए। मनाई लिया जाए हो, मनाई लिया जाए, चला पनिया मा पार्टी मनाई लिया जाए। इतना ठंड ठंड पानी नहाई के और ठंड ठंड माजा पी के ही एकदम आनंद आई गया है। कौनो गौनई उनई बहिनी शुरू करती हूँ तब्बो। सब रहाई दियो, हम ही गाइत है। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आवे या ना आवे, गाना चाहिए। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आवे या ना आवे, गाना चाहिए। अब बस तू करो ललका, हमार सुनो। मौसम मस्ताना, रास्ता अनजाना, जाने किस मोड़ पर बन जाए कोई अफसाना। अब तू बस करो जिज्जी, हमरो सुन लियो। जीने के हैं चार दिन हो, बाकी हैं बेकार दिन हो। जीने के हैं चार दिन, बाकी हैं बेकार दिन। जाए, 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 एक बार जो जाए जवानी, जवानी फिर ना आए। ए जिज्जी, एक बात सोच सोच हम बहुत घबरात हई। कवन बात रे चटकीलिया? अरे यह बात जिज्जी कि कहूँ अपने लोग के बूढ़ा लोग का पता न चली जाए कि ये सब गोहूँ चाउर बेच बेच पार्टी मनावत हई। हाँ चटकीला जिज्जी, सही कहू, यस ना हुए बूढ़ा उढ़ा हियरत हियरत आवे, अहूँ ले पहुँची जाए। चुप रह तू चटकीलो भतार काटो, जब तू बोलबो तो अपसगुनई बोलबो। अरे बूढ़ा उढ़ा दोपहरिया में खर्राटा मारत होइहैं कि हियाँ आई हैं तुहैं हियरै। अरे नाही जिज्जी, पता नहीं काहे हमार जियरा डरात बाय। अरे डरा वरा ना चटकीलिया, बढ़िया मजा ले माजा के, ठंडा ठंडा पानी में नहा। चटकीला जिज्जी तो टेंशन दई के मारी मजा किरकिरा कई दिही। अजा कवन टेंशन, खाओ पियो मस्त रहो, हम बूढ़ा टूढ़ा डराई थे, बूढ़ा टूढ़ा जाए अपने ऐसी तैसी में। उनके मारा हम खाबो पीबो न करी। ज्यादा जो बोलिहैं बूढ़ा, टेंगरिया तोड़ देंगे हम। बहुत जो बोलिहैं बूढ़ा, टेंगरिया तोड़ देंगे हम। अच्छा जीजी, अब ठीक ठीक गाओ गाना, जानी। बूढ़ा उढ़ा क नाव न लियो, बूढ़ा क नाव सुन के हमार जियरा सनसनाई जात है। इसे तो हम डराइत नाई बूढ़ा टूढ़ा का, लेकिन उनके सबके नौवा लिहा हमरे गुस्सा लागत है। अरे बूढ़ा टूढ़ा जाए भाड़ में, चलो अपने लोग मजा करी। लड्डू मा मजा ना, बर्फी मा मजा, नाही मजा बा खाजा मा। अरे पी लिया बहिनी ठंडा ठंडा, बड़ा मजा बा माजा मा। अरे आवा हो जिज्जी, पी लिया ठंडा, बड़ा मजा बा माजा मा। लाठी में मजा ना, गोजी में मजा, नाही मजा बा डंडा मा। निकला हो मोटका, खाई लिया मुंगरा, बड़ा मजा बा मुंगरा मा। हे जुल्फा हो, अबही तोहार नाही पूर भा, बहरवा निकरो तो अब्बे तुहे माजा पियाई थे, जौन एक बोरिया गोहूँ बेच के माजा पियत हो।